अब छोटको के नई नवेली हैं तो उनका पक्का घर देहन है और पक्का घरे में रहिहैं। मट्टी का गिरत फरत है, हमका दे देन। देखा दिन बरसात निचकाई रहले, बारिश का दिन ह, बाकी हमका कच्चा घर दे दिहिन। अपन दू ठे लड़की लइका लेके यहीं सोई बैठी, आ गिरे घर तो हमार लड़की लइका दबाए। इतनी गर्मी लागल बा। खेत बांटे के कहली तो खेतो बांट देले हईन। चला अब तो हमका बांट देले, अब हमका धान उन लगावे का समय होता, सबकर अगले बगले बैठा था धान, हमहू के बैठावे के होए। देखा हमरे और का करेले, ओकर खेतवा तो परतिये पड़ल बा, पता नहीं बैठाई कि ना बैठाई। वैसे देखे बड़ा हबर दबर जात रहले जरई वाले खेते में, हो सकेला बैठावे, ओकर उचका खेत है तबो मार खियाई रहत है। अरे का हो बड़को, ठीक बाटू? अरे चाची, आ जाओ, बैठा चाची, बैठा। नहीं बैठब ना हो, हम ऐसे देखे के मारे चली अइली। हे चाची, जानत हऊ, जब से हमार बुढ़ऊ अलगाए हैं ना, ये कच्चा घर हमका देहे हैं और उनका पक्का घर दे देहे हैं। उनके बहुत मानत है नो, तबे उनके पक्का घर देहन, तो उनका कच्चा घर देहन। सही में चाची? और उनके खलौला खेतवा नहीं के देहन। मतलब पटवरवा में जौन हिस्सवा पड़ला हमरे खेतवा, हमरे नाम से। तो कहत रही हम रोपब। खलका वाला? हाँ। अरे मोरी माई रे माई, अगले साल ऐसे कहा दे रही, कुछ का हम रोपब, गेहूं रोपे रही, हमार कुल गेहूं डुबाई दे, एकदम गल गल गेहूं पानी से। नाही, उ तो हमसे कहत रही ना कि हम खलवा वाला खेत हम रोपब। हमरे हिस्से में बाटे। जब बुढ़ऊ से कहे लगली तो कहना, "ठीक है, सो तू खलका रोप ले, ऊंच का रोप ले।" उनके तो बहुत मानत हैं बूढ़ी बूढ़ा। सही कहा तू, तब हमका कच्चा घर देन, ओका पक्का घर देन, हमार बुढ़िया बुढ़वा ना दू अक्खा। अरे मारे कहा थे कि उस बताऊ मत, हैं? नहीं चाची, हम काहे को बताई? ना आवे पावा बहनी, अब हम जाती, हमारे बहुत लेट होत है। ठीक है चाची, तू जा। एन हमरे बूढ़ी बूढ़ा दू अक्खा करे हैं, एन my कैसे बैठाई है खलका खेत, हम बैठावे ना देब। यही लागे चलती धान बैठावल, रुके न देब हम। बतावा, ये बेचारो इतना अच्छी हैं पड़ोसन, आके हमसे कहत हैं कि हम तोहरे मारे बहिनी कहत हई, तोहरे लड़का बच्चा के मारे। बतावा, ये पड़ोसी होके हमका इतना मानत हैं, हमार सास ससुर घरे कर रहे के, हमार देवरान घरे करा के हमका रचको न मानत है। बतावा, हम न रुकब, हम आज चलत ही अपन खेत बैठाई, माई के बैठावे देत है खलका खेत, बैठा लियो ना खियाई हम बढ़िया से। रुका माई, चलत है खेते, चलत ही बैठ। अरे राम हो राम, अकेले हम कैसे बैठाइब इतना बड़ा खेत? चलती चट्टे मनई कैले थे, मनई कैले, हाँ भौजब, जल्दी से बैठ जाई। एन माई के असो ना खूब भात गुचलवाई, खिवाई खूब धान, रोपवाई बसो। परसाल हिलोर ले ले रहनी ना, असो हिलोरवाई ला हम अच्छे से। रुका। हाँ माई, पा लगी। हाँ, और ठीक बा, आपन बतावा। सब ठीक ठाक बाटे, इहे धान ओन लागत बा ए समय। नाही माई, हम धान ना लगाइब, जोन्हरी सोचत है बोए देबे। ए दव की बुढ़िया हमरे उचका वाला खेत देहे बा ना, खलका वाला हमार जेठनिया लेहे बाटे, धान लगाई। हाँ, तोहार लग गए? अच्छा लगत हउवे, केहू बटबो ना करा माई, तब तो मनई लाग होइहैं। हाँ माई, चला ठीक बा। माई से बतियावत हो? हाँ चाची, अच्छा ठीक बा माई, रखत है ना, अब करी थे। माई रहीन, हमरे पूछत रहीन धान ओन लगावत। तोहार खेतवा घरा बटी के? हाँ, देखत ना हो चाची, कुल तो कहिए बटी के। अब पक्कवा घर तोहे मिलल बा, दू ठी ईटा का मिल गया, तू खुश होई गऊ। कच्चवा में तो हंडा गाड़ा रहा तो उनके मिल गया। सही कहत हो। हाँ। तोहे पता बा का हंडा गाड़ा? पहिले से पता रहा, सब एक पता बाटे। तोहे ना पता। अरे, तबे हमार बुढ़िया बुढ़वा हम्मे ना देहन लगत हो। और खेतवा कौन पाऊ है? खेतवा उहे उचका वाला डौकी हम पाए है और खलवा वाला हमार जेठान लेहे हैं। खलवा वाला में तो धान ठीक ठाक होत है। हाँ, ठीक ठाक होत है, अब उनके हिस्से में पनिया ना रही तो का पोइबू? सोचत है जोन्हरी बोए देबे, अब का करी, लेकिन हंडा बैठा है ना। हाँ, सही कहा थे। अरे मोरे माई रे, ये बुढ़िया बुढ़वा मरत मरावत तक वही कुल दे के जइहें लगत बा। तुम्हें मनते मनते नाई। सही कहा था चाची, तनखौ ना मनते। जाए दे छकी, उस कहू मत, हम जात हइला ना, मैं लेट होत है। अच्छा तू ये देखा ला, बुढ़िया बुढ़वा मरत मरावत तक ओके बनावत बनावत निपुर जइहें लगत हो। ए दौकी चलत है, खलवा वाला खेतवा बैठाई, उचका वाला छोड़ देबे। माई अपन लेके करिहें, जोन्हरी बोइहें उही में। पहले चली इनसे कही, अब हंडा बैठाए बाटेन, मतलब बहुत राजा आदमी हो जइहें इनने। चलत है उहू घरा में लेबे आधा। चली पहले इनसे कही, देखाई ना जाबे, कहा बोहाब तब तक बहुत अथुआ हो जाए। जाते पहले ट्रैक्टर से जोतवाए देबे, जोतवाए के पहले धान हमही लगाए देबे उम्मा, नाहीं त का पता जोता तक लगाए दे तब जाते खेते में ही लागे। पहले काम धंधा कुल छोड़ी, पहले जाई खेते में। असो बैठवा देइला तोहका। अगले साल जौन खलका खेत बैठा के हिलोर ले लेलू धान ना, असो हिलोरे ना देब। हम कोटा का चाउर खात रहे, तू पतिलका चाउर खात रहू, महीन महीन भात खात रहू, खिवाइला। असो हमही धान बैठाई, बैठावे तो देब ना। अइबो तो एक खेतवा में लथार के पीटब, समझ? आवा पतरको माई, बहुत तो खात रहू पतिलका धान का चाउर, खिवाइला तोहका। अगले साल खलका खेत बैठा के धान हिलोरे रहू, कोटेदार के बेचे रहू। हम कोटा के चाउर लेके खात रही, तू तो बेचे तलुआ। आवा तोके बैठवाई दे असो धान हम। असो धनवो बैठाए, आ जोन्हरियो हमही बोई। बोवे ना दे। तू हर साल चालाकी देखावत ना। बैठवाई ले खूब धान, आवा बैठवाई थे तोहे। अगले साल मनई लगाए है चार ठे हमरे खेत में लाग हन। बैठावा भैया, बैठावा, आवत बा गुड़ लाई। लवंगलता समोसा खइबा लड़के? लवंगलता समोसा मंगाए तो कौनो दिक्कत ना, 1000-2000 खर्चा कर के करब, बाकी असो खलका खेत हमही बैठा, एन my के बैठावे न दे। हाँ, देखा ल। ई तो मइयवा कुल बैठाए ना आए बाटे। हमसे आवे से पहिले जोताए उताए, पानी ओनी हिलाए के खेते में लगावत बा। चली हम तबो लगाई। कैसे लगाई है, हमहू लगाई। एमे पछाड़ के मारब यही। एमे काट दे खरी। आज लगाई था, कैसे लगाई है? अरे मोर माई रे, कर बैठल का खेतवा में ले आवत ही रे। ए हरिया, करे बैठाए धनो तो रखिया फूट गइल है, एमने से आवत है। कर हे। का हो? पहले चल निकल। अरे, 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 ई का हो? ई का हो? निकल पहले। मैं कहाँ लिया? पहले खेते में से बाहर निकल। हम ना निकले, बता काहे के निकला? काहे के निकला? अगले साल तय बैठाई रही ना, हम बोले रहे, कुछ बोले रहे, असो तो हम बैठाई, तू के बोले वाली? एमा हम बैठाई धान। अरे, ई काहे के? ई काहे के? जोताए ले ले, बैठाओ थे असो हम। अगले साल बैठा ले। बैठाए, चाहे जवन होइ जाए। बैठा ला। बुढ़िया जवन सोने के हंडा गाड़े हन ना घरा में, लेहे बाटू। अच्छा, अच्छा माँ, इसलिए हम सोने का हंडा ले ले बाटी। और तू जो चरतलवा ले ले ले। जा, चरतलवा तू ही ले ला, हम ना लेबै। चुप मार के हमरे खेत में से निकल। हमरे खेत में से निकल, हमें बैठा दे। हाँ, जौन उचका वाला खेत है, उतना ही ले ले। ओके, हम ना लेब। और हम ये अगले साल उहो बैठा लेब, इहो लेब, हम दोनों। अरे, तोहरे बा का? हाँ, बनिया खींच ले तोहर माई। जवनिया खींचबू ना, पर जिभिया खींच के हम गाड़ देबे तोहार। देख, छोट है, छोट नियर रह। जो हट, हट, हमें बैठावे दे। बड़ी है ना, हट। अरे से बड़ी की नहीं रहो। हट, हट, हमें बैठावे दे, खेत, हट। अरे, चल निकल पहले, निकल, निकल, जो बात, बात। लगावे ना दे, का थे लगा का दे, हट जा। अरे, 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 ले। देख, मार दे, फाड़ दे मुँहा। चल, ना जो। लगावे दे। चल, हट जो, हट, हट। ऐसे लगा तू, ऐसे लगा। अरे, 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 काहे ना मानती तू रे? मार दे, खींच के। ना लगावे दे, देख कहाँ खाई, निकल जो खेते में से। हम दबा के मार जाओ, जानू। आयो रे माँ। अरे मोर माई, हेंगा आवत है रे, हेंगा दीवाए है। अरे मोर माई रे, हेंगा आवत का रे? मन भी ना कहे। Oh, no! अरे हेंगा है रे, टक्कर से। जो कहा था ना, छोड़ रे, तोड़ नहीं। अरे मोर माई रे। हे भगवान। बताओ, निकलबी कि ना निकलबी? ना निकल, का करबी? का करबी? ना निकल, ना निकल। ना निकल। आयो रे माँ। अरे, हे भगवान, ई देखा। अब तो आई ही लब फेर नहीं। ए भैया, एकर मूड सही करा, हम असो अगली साल ही धान बैठाए रहे खलका खेत में। इहो साल हमाई बैठाई। अरे आधा आधा बैठाए लू, काहे पगलाई आधा ना, हम पूरा बैठाई। ए झगड़ा के जर ना, हमका बिंदु चाची ना बताए होती तो हम ना बैठाए, बता देनी मौके से। करे ते ओकर सुन के तने झगड़ा करत है? नहीं, हम अरे एक नंबर चुगलईन है वो। अरे मोरी माई चुगलईन है? हाँ, तू सभे अपने में कट मर गया ही। देखत हऊ? उहे हमहू बताए रही, और बताए रही ना, घर में सोने क हंडा गाड़ा बाटे। सोने क हंडा ना, कटहर गाड़ा बा। कुछ ना गाड़ा ला, रोज तो बिन मुँह ना ते कुछ ना लौकत। आए। आधा आधा बैठाए देखा, मारी मरा मत करा। जात है। हाथ जोड़ा के कहा, मारी मरा मत कर, आधा तू बैठल, आधा हम बैठा ली। नहीं, हम पूरा बैठा, तू जा। नहीं बहिनी, आधा हमारे बाल बच्चन का मुँह देखा बहिनी, हमारे लड़कन कितना कोटा का चावल हाँ, चल बैठाओ। चल अपन बैठावा तू हम। सीधे से ना मनबू, टेढ़े से मनबू। ला बहिनी। तब बस ये समझावत रहे तुम। समझ गए कि नहीं? समझ गए। हाँ, इतना घिसाए दे गोल गोल, ये अब समझ का करी, ना जोता